का भा? बहुत टेंशन में बैठा, क्यों, कुछ कहिस का? अरे, टेंशन? बतावा तो, सार आ गया है, जे तोका एक लफ्ज बोल दे ना, तो ये जान ले, बोटी बोटी काट के गंगा में बहाई दे। कौने सारे के इतनी बड़ी औकात होई जे तोका बोल दीस? तोहरे दीदी। अरे, तोरे मौसिया का है। अरे, मौसिया कहाँ गोड़ टूटा है यार? तोका के बताई दी? मौसिया तो अबे जौन आटे 10 किलोमीटर पैदल भाग जाता है। अरे, ससुर के नाती का करे, उनके गोड़ टूटे के नाम पे 10,000 रुपये उधार ले आ। तोका हम बताए रहे ना, ई टेबल साफ होइ जाए के चाही, अबहीं तक अभी साफ नहीं भा बाटे। जौन काम कहबे उ होत नहीं, दिमाग खराब होइ जाए तो का? अब ज्यादा होत बा। अरे एक मिनट, एक मिनट, ले, एक बात सुन ले, नैहरे तोहका ना जाए के है, ना तो ठीक होए ना, हम बता देते। जब जब नैहरे जात हू, देश दुनिया के पिचाले लेके आवत हू। अब कुछ ज्यादा होत बाटे। अरे रुक जा, रुक जा, रुक जा। ले, और एक चीज, खाना आज अगर स्टैंडर्ड ना बना ना, तो है हाथ गोड़ हम तोड़ी डाउब, एका बता देत ही। है, जौन सब्जी में नून ज्यादा कइ देत हू और कबो कबो जौन आटे पानी हल्का देत हू, हम पानी पी, हैं? अब हमरे सर के ऊपर होत बा, इहो जान ल्या। अरे सर के ऊपर उठ जाए। ले। एक बात ध्यान दइ ल्या, पड़ोसी खिया जाए के चुगलखोरी ना होए के चाही। बहुत हम देख लीन, समझती है कि ना? अब बर्दाश्त ना होए, अब जान ल्या हमार हाथ उठ जाए बस। अब ते कइ देहे बाट्या तू। अच्छा रुको, ले। बस अब जाई हम। हाँ जा। यस! भले भिन से 5-6 हजार रुपया हमार लाग, आज जी भर के बोल तो लीन, नहीं तो इतना खरी खोटी हमका सुनावत रही जितना आज हम एका सुनाए दीन ही। कहत ही? का? अरे जात ही हम तनी घूमे, समझती है कि ना? घूमे तो जात बाटे, मगर टाइम से चला आया, नहीं मारे झाड़ू ना हाथ गोड़ पाँव तोड़ दे। ठीक है। कहो काका, कहाँ गए चोन्हर, जो ना एक हफ्ता से देखात नाहीं ना? तोहार ठेका ले, चोन्हर का ठेका ले नहीं। उ तो साला वैसे बहे तू आए, सबेरे 9 बजे खाए पी के निकल ले आए, संझा की कौन कमवा बा चोन्हर से? अरे, वो हमारे 10,000 रुपये ले रहे हैं ना उधार, उहे मांगे आए। 10,000 रुपया? हाँ, वो जौन आटे मौसी के गोड़वा ना टूट गया रहन, कहत हैं हमरे मौसी के गोड़ टूट गया बा, बाबू से हमरे मांगेन है, बाबू हमरे शर्मिंदा होइ गए, कहन बेटवा जा कतौ से मांग के कह दे 10,000 रुपया, नहीं हमार नाक कट जाए, यही बिना हमरे लगे आए। तो फिर हमका बतावे लागेन, तो हम दे दीन 10,000 रुपया जौन आटे। अपने का बताई, हमरो रहन ना, वो पेंसी ना रहन माई क हमरे, उहे लिखरवा के दे दीन है, कहे जा आपे काम करा, हमका लौटा देहा। कहन ठीक है, 2 दिन में लौटा देब, अबे तक देबे न भएन हमका। कहू, मतलब हमरे साढ़ू गोड़ टूटे के बहाना लइके तोसे 10,000 रुपया उधार लेबा? हाँ। का? कैसे यहाँ मौसी आप? ठीक तो हाँ? अरे यार, क्यों गोड़ ना टूटा है भाई? का बात करता है? गोड़ टूटत तो हमको ना पता होत, हम न जाइत अपने सढ़ुआने। अरे यार, कहत तो रहन हमरे बाबू से मांगन पैसा, जौन आटे हम, जौन आटे आए तो बाबू के पास रहना तोहरे लगे। अरे यार, रह गया यार, हमका मांगो, हम तोरे बाबू से खुदे न मांगी जाए के। का हमरे मुंह में करिछा लाग है कि हमका शर्म लागत पैसा उधार मांगे में? हमार तो उनका वैसे जमा लेन देन करत रही थे। इहो सही कहा था, हमरे बाबू के लगे हम रोज जात है यार चाय पिए काका। तो जा दे यार, तो अपन उनसे मतलब रखे, हमसे का आवा है सुनावे। तो कहाँ बाटे न होए? ओकर पता ना रहत यार, कहाँ घूमे गा है। हाँ। अब भाई खाए के टाइम होए तो आए संझा की। चलो ठीक है, संझा का आई था, आज आओ तो पैसा लौट जाते हैं। हाँ, उन्हें ले, हमका जी ने बस सुनाया कि ले यहाँ का ले, हमसे उनसे ना मतलब है। दे यार तू और ओ ले यहाँ, तू तुझे जाने, ठीक है ना? हाँ, अब दी नहीं तो कैसे कैसे लिखरवाबे करब उनसे पैसो का, छोड़ देब का पे पैसो? चाहे जौन मन के तौन क्या भाई। पैजनिया गिरी गई नारी में, झूलनिया बसवारी में, झूलनिया बसवारी में आओ, पहले आओ। का बा बाबू? गोड़वा कैसे है? अरे गोड़वा हमार ठीक तो है यार, चलत तो ही। तो है ना, जौन टूट है। अरे के गोड़ टूट है राजू, ऐसा बुझावत है। अरे तोरे मौसिया का है। अरे मौसिया कहाँ गोड़ टूट है यार, तोहका के बताई दी? मौसिया तो अबे जौन आटे 10 किलोमीटर पैदल भाग जाता है। अरे ससुर के नाती का करे, उनके गोड़ टूटे के नाम पे 10,000 रुपये उधार ले आ। जब गोड़ ना टूटे है तो साले झूठ बोल बोल के, झूठ बोल बोल के पैसा लेबू उधार। अरे बाबू का करी यार, हमरे लगे खर्चा पानी रहन ना, तो हम सोचे हाँ, तोका बड़ी बड़ी बहुत खर्चा पड़ी है। का रे साले, नशा ना करे लगते? अरे नाहीं बाबू, नशा ना करी। भाई मारे साले पड़ाक से तो भाई बोलबू सब। भैया, ले पैसा उधार। बाबू हे, ये नया फोन ले। ससुर के नाती नया फोन लेती बाटू तू, हैं? उधार पैसा ले कर्जा? साले, एक दिन जान तो गाड़ी लेके जरूरत पड़ जाए, साले खेत बेच के ले लेबू, हैं? अरे नाहीं बाबू, अब हमरे सब दोस्तन के पास बड़ा वाला टच वाला फोन रहने और हमरे लगे ना रहन, सब हमार मजाक उड़ावत रहन। हम कहे जब जौन आटे घी सीधी अंगुरी न निकरे तो अंगुरी टेढ़ करे के पड़े, तो हम कहे जौन कर्जा ले लेते बाबू जान पहिए भरिए थाइए। अगर घी सीधी अंगुरी से ना निकलत ना, अंगुरी टेढ़ के डलबे त साले फंस जे, टूट जे अंगुरी के। अरे, अरे, तुम लोग दिखाई कैसे टेढ़ कीन जात ला? बाबू, मोबाइल ये ज्यादा कीमती है अंगुरी के। ठीक है बाबू, 10,000 दे दे, जान ले चीज बन गई ना एक। तो इन्हें देख साले, ये मुंह में तोरे कुबरिया डाल दे, वैसे बता देता ही। साले, हमारा घर छोड़ के तो भाग गया तू, नालायक। जहाँ तक हम कर्जा लेते हैं झूठ बोल बोल के। अरे बाबू, एक जगह कर्जा ही ले, बता, बता, ऐसे कि जैसे हम लाख, 2 लाख, करोड़, 4 करोड़ का कर्जा ले हो। ससुर के नाती तोहे कौन भरोसा करी? ये तो पड़ोसी रहन जाना बताए दी, और दूर वाला ले वो तो कहाँ, ये बताओ हमका। अरे नाहीं बाबू, अब हम केस कर्जा कुर्जा ना ली नहीं, ठीक है? साले तोहे भरोसा ना है, तोहे भरोसा ना है। अरे यार, अरे बाबू लागत है। बोले लागत है, लागत है, हाँ? सुधरबू ना तू है? अरे बाबू, काम बिगड़े है, जौन सुधरी हम। साले भाग, हमारा घर छोड़ के निकल ले, तू बताई, निकल ले। हमका तोरी कर के देला ना चाही। साले जा, जब कौनो दिन बता देबू कि बाबू के हमरे किडनी खराब हो गया, 1 लाख रुपया उधार ले लेबू हमरे नाम पे से, तो कहाँ से हम भरब? अब मान लो 10,000 आई। तो होमा का बा बाबू, झूठ थोड़ी बोलब, कह दे जौन आटे बाबू के हमरे किडनिये निकाल ले। किडनी निकाल ले, तू अपन लो, तोहला हमारी दग जाए। दग जाए। अच्छा बाबू, हमका परेशान करबे, हम घर दुआर छोड़ के चला जाब, रहा अकेले गोड़। हाँ, तू छोड़ के चला जा, हम तो लखत है तू चला जा, हम सुकून से तो रहब। हम रहबे न करब तोरे साथे, हम खुदे जात। हाँ, जा भाग, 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 भाग। अरे जा तौलिया, मुँह पोछ ले हम। पकड़बे? ने ले पानी पी ले। और कुछ चाहिए तो बताए दे, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। हमका लागत है इनके कौनो काम जरूर है, तबे आज हमार इतना सेवा पानी होती है। बताओ, टोटी के लगे तौली मिल गए, आइ के बैठे पानी मिल गवा। सुनत हा? का बाटे? आज खाना में का बनाई दी? आज जौन तू कहबे त मनपसंद खाना बनौबे हम। अच्छा, ई बतावा। का? तोहार दिमाग सही है कि नाय? हाँ, हमार दिमाग सही बा। तब कैसे आज सूर्य जौन आटे पूरब के बजाय पश्चिम से निकरत है, हैं? हमका देखा तो मुँह धोत रहे हुआँ तौली मिल गए, आइ के बैठे पानी मिल गया, और भैया यहाँ खाना पूछे कहत यहाँ तोहरे मनपसंद चीज हम बनाए दी, नहीं तो घरे आवत रहे ना तो चार ठौर गारी के सिवाय हमका कुछ ना मिलत रहन। तोहार कौनो काम तो जरूर है, अब कौन काम है ओका हमका बताए दे। काम कुछ ना बा, हम सोचे अपने पति के सेवा कई दी, जब सेवा करब तो मेवा तो मिलबे करे हमका। हाँ। तो बताई ना। हाँ। वो हमरे भैया आवत रहेन। वाह, उ सार आवत है, ओका हमरे घरे आवे के ना बा, हम बता देती साफ साफ, समझती है कि ना? तब इतना देरी से जौन पालिश लगावा जाता है, वह तो हम सोची कि जौन आटे का बाटे हमरे साथे करे बैठी बाटी, हैं? हमरे समझिन में नहीं आवत रहन इतना देरी। अरे तो का बा, मैं भाई आता सारे आई जे घरे एक की जान ला खुशी आवत बा। खुशी ना आई बा, जान ला मातम छाई जात, आई जात। तू कैसे ऐसन बोलत बाटे, आय? काहे ना बोली? का गलती है बा ओकर बेचारे के, जौन तू हरदम ओकर देख के जलत रहत है? बहुत गलती बा, देख के जलबई करब ऐसे उनका हम, एक जान लिया। देखा, केहू को देख के जले के ना चाहिए, अगर जले से तो अपने खून खत्म होत है। हाँ, खून खत्म होत है, हम जले से खून हमार ना खत्म होत, खूनवा सब तू चूसत हू। हम कोनो मच्छर है का जौन त खून चूसत है, हैं? प्यार से समझाते समझ जे नहीं, ठिकाए ना, इहो जान ले। बस, बस, हम समझ गए ना, ये रूप तो हम देखवइये रहे। हमसे का मतलब है, बोला ना ले तू, चाहे जेका बोलाई ले, चाहे सार घर एकदम बर्बादे हो जाए। हेलो, हाँ भैया, कहा ते घर आई जा, तोरे जीजा मानी गए बाटेन। हम कहाँ माना ही? झूठ काहे बोलत ही? नाहीं भैया, कुछ ना कहत बाटेन, कहत बाटेन जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी आ जा, ध्यान ना कहिए। वो असल में कुछ खाए पिए बिना बनवाइए नहीं ही बिना। हाँ, हाँ, ठीक बा, रखा। हम तो एका कहबे ना बे खाए पिए के बनावे बिना। अरे, हम कहती गदेला आई जाए, कौन छोड़ के जाबे का, कुछ लाई देबे ओका? ना, ना लाओ। जाई के पनीर लेके आवा, बता दे तो ओका, पनीर बहुत अच्छा बा खाए में। हाँ, पनीर अच्छा बा खाए में, तो कदा लेके आवे? हमरे लगे पैसा ना बा। तेरा गुस्सा लगत जात बाटे कि नहीं तू? हम खुदे जाब लाई लेब, ठीक बा? बैठा रही घूरे, तोका खाऊ न देब। दुनिया हसीनों का मेला, ओ मेले में ये दिल अकेला। हेलो जीजा जी, नमस्ते, का हाल चाल बा? बस ससुर के नाती उठल्लू के चूल्हा चला आइ बाटे, हियाँ अंग्रेजी झाड़े आइ बाटे। हमार हाल पूछता, हमार हाल कुकुर से बदतर बा। बाबा जीजा, तोका कैसे पहचान ली? का के मतलब? अरे हमार का के मतलब? का के मतलब, हम कुकुर ही? अरे नहीं यार जीजा, तू तो नहीं, हम कुकुर है, का कर अपने बहन के साथे बियाह करा ले हम, हैं? बतावा। अरे यार जीजा, तू तो छोटी छोटी बात पे जो ना नाराज हो जाता है। मजाक, मजाक। पहले नंबर तो हाथ ना लगावा, समझा? तोहार दोस्त ना वही हम, समझा? तोहार जीजा ही, साले गोड़ तो धरा ना। अरे यार भुलाइ गए। और जी, का बा? बहुत टेंशन में बैठा, क्यों, कुछ कहिस का? अरे टेंशन? बतावा तो, सार आ गया है, जे तोका एक लफ्ज बोल देना, ये जान ले, बोटी बोटी काट के गंगा में बहा दी। कौने सारे कितनी बड़ी औकात होई जे तोका ए बोल दीस। शाबाश साले साहब, तोहरिन खान आदमी के हमका जरूरत रही यार। के का कहे बा, बतावा तो। अरे हम कहत ही जे हमका जौन कुछ कहे है ना, हाँ। उ जान ले ही हमरे घरे के आ यार। अरे बतावा, घरे का है? हाँ। के यार, बतावा तब। तोहरे दीदी। का यार जीजा, का चाहता? जौने गोड़े आई, गोड़े लौट जाई वापस। अब का भवा? कुल्हरी ना लाया का? चुप रहा यार, ये हम सोचे और के बात है। अब यार जानता है, आए ही यार, दो चार दिन कुछ खाए पिए दे, का चाहता खाली पेटे लौट जाई? तो का लंबी लंबी हाँकत रहबे, हैं? बोटी बोटी काट के धाई देबे, जाए अब काट। अरे ना। साला जब से जान ले बियाह कर दे यार, नरक होई गया जिंदगी साला। सबसे बढ़िया रहन बियाह ना कर रहे, जहाँ मर्जी चला जाए, रात बिरात चाहे जब लौटी, कौनो टेंशन ना रहत रहन। लेकिन अब तो साला अगर 10 बजे के बाद, 10:01 भवा ना, 10 बज के 1 मिनट भवा, तो 1 मिनट के ओका हम बायोडाटा दी कि एक कदम उठाए के हियाँ से हियाँ धर रहे 1 मिनट के अंदर। अरे जाए दे जीजा, ई सब कहानी है तोहरे ना। हम तो सोचे यार और क्या थे। भाई देखा, हम खतरा से ना खेल सकी। हाँ, तो खतरा से ना खेल सकते तो फिर का करी हम? हियाँ से उठा निकला। हाँ, जाते बैगिया रखे जाबे करब अंदर। अरे हम घरा जाए बिना नहीं कहती, अपने घरे जा। अरे तो फिर दीदी। अरे बस साला, उनका का बोलावत है दीदी? अरे तो जा भाग घरे, भाग। अरे तो हम कहे इतनी दूर आई, मिली ले। नहीं, जा वहीं मिले। साला ये अखी आफत के में रही, जौन अखी और फाड़ परी। वैसे कहा गा है ना, भगवान जेका देथन छप्पर फाड़ के देथन। हमार किस्मत बहुत जान ले अच्छी कलम से लिखी बा। साला एक चंडाल रही घरे में, खुदा एक चंडाल और एक पैदा होई गे बा। मामा, हमारे खातिर का लाया? अरे बेटवा, तोरे ताई तो कुछ लउबे न भाई, भुला गए। का बताई, रास्ता बिरस्ता जात लड़के तो देते, अब दे दे 10 रुपया रहा ना, का लेके आई। जाए दे बिटिया, हम तोका भुलाए के रहे, तू घरे में बाटू। तोहरे तू एकदम भूला लाठिया। का बा भैया? अरे दीदी, ई ता बिटिया जोन या। कहत के मामा हमरे ताई का लाया? हम तो एक भुलाइन करे, कुछ लउत ना है। हाँ, 5 रुपए बिस्कुट ले आए होते तो। हाँ, ऐसा करा, ले हमार जा झोला रखा, उसे घर से 10 रुपया लेके आवा, जाइए एक बिस्कुट ले आए। अच्छा, हमें पैसा दी, जाबे लेके आऊगा। हाँ, अब हमरे लगे जानते नहीं, पैसा कौड़ी है ना, जा ले आवा, लड़के के बात के हम आपन ना पूरे ना करता हूँ, जा। क्या? रुक जा बेटा, तोरे अम्मी पैसा लावे गए हैं भाई, तुरंत चलता है दुकानी चीजी लाई। हाँ, जानती है?